भइया बाबू, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ आज काहे पेड़े चढ़ा बा। हम पेड़े पर आज नाई चढ़ा हई, आज हम घर से हई रिसियान। हाँ, रिसियान हई हम घर से। और आज इहो नाई कौनो आय देखे कि कलुआ है कहाँ, है कहाँ, ई जान लियो। और नाई केउ आए तो यही आज पानी में कूद के जान दइ देबे, जान दइ देबे। लेकिन भइया बाबू लोग, इतना सस्ता कल्लू क जान नाई है कि हम दइ देबे। हम खाली घरा वाले के अपने डरवाइत है बस, अपने घरा वाले के खाली डरवाइत है कि हमार फुलगेना से बियाहवा कराई दिए। हाँ, यही के नाते चढ़ा बाटी हम पेड़े पे, लेकिन कूदब नाई, कूदब तो नाई हम। इतना कल्लू डरपोक नाई है कि कूद के जान दे दी है। खाली घरा वालन के भइया बाबू डरवाइत है। हाँ, और जल्दी से केहू जने अगर जानत हो तो हमरे घरा जाए जनाई दियो। जौधिक नाई केउ आवत बा हमें गोहरावे हरावे, तौधिक एक ठो गनवे गाई लीत बाटी। कूदब तो वैसो नाई, लेकिन डरवाइत है घरा वाले। सही कहे है केहू भइया, सुख के साथी सब बा, दुख के केउ नाई बा। आज रिसियाई का गएन, कोनो घरो वाले नाई हमरे मनावे आवत हैं, और ना तो फुलगेनवे आवत बा कि कहाँ है। चलो टाइम पास करे कत्ती कुछ गाना वाना गाइत है। अरे बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो राजा, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो राजा। अरे सासु सोवे अंगना, ससुर जी दुआरे, सासु सोवे अंगना, ससुर जी दुआरे। ओ छोटके देवरवा के पहरा हो रतिया सोई गयो राजा। अरे छोटका देवरवा के पहरा हो रतिया सोई गयो राजा। बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो राजा। अरे ये कल्लू, अरे कलुआ, तै पेड़वा प का करे चढ़ गए है रे? उतर सारे, उतर, उतर सारे, तै खुराफात के खुदै पेड़ है, दिन भर सार खुराफात करे रहत है। उतर, तै का करे कहीं पेड़वा प चढ़ा है रे? बड़के बप्पा, आज तो हम्मे रोकौ ना तू, आज रोकौ ना, यही हम पानी में कूद के जान दइ देबै, जान दइ देबै। हाँ, जान लियो। अरे सुखवा सारिये, गोहराव यका सारिया को उतरे, उतरे जल्दी। अरे उतरि आओ कल्लू बाबू, उतरि आओ। तू ससुर रहि के वह पेड़वा प का करे, तुहें खियले कूदे के चाही कि पेड़वा प चढ़ा हो तू, उतर सारे नहीं के। देखो सुखे मौसिया, जाए के गाँव में कहि आओ सबके, हमरे घरे कहि आओ और फुलगेनो घरे कहि आओ, जब तक हमार बियाह नाई कराई दीहैं, तब तक हम उतरब नाई पेड़े पर से, नाई यहीं कूद के आज हम जान दइ देब आपन, जान लो सुखे मौसिया। तू जाए कहि आओ, गाँव भरे में हल्ला कइ आओ। हाँ सरऊ, हम जाब अब्बे गाँव तुहें हल्ला करे। जाओ सरऊ, तू कूद के मरो चाहे जौन मन जवन करो। तू सरऊ हम भुलाब थोड़ो ना। साले 3 दिन हमरे घरे झगड़ा लगवायो, हमरे 3 दिन खाना नाई बना है घरे, और तोने हम जाब कहे। ठीक बा सुखे मौसिया, जब नाई जाबो कहे तो जनते हो हम्मे, कल्लू होई हम, हम बदला तो है ही नाई, उहे होई कल्लू, उहे एक्के पीस कल्लू। और ओकरे बाद में फिर तोहार कूद के तो हम जान देब नाई, लेकिन तोहार कौन हाल होई, ई तू सोच लेवा आपन। अरे बनवारी भइया, ई तो सार ब्लैकमेल करत बा हो। जाइत है बाऊ, जाइत है, रहै द्यो, तोहसे बाझे क हम्मे नाई है, तू साले बज्र कमीना हौ, तू केतना हरामी पीस हौ, ई हम जान गएन है। जाने, जाइत है भइया, गाँव में हल्ला कइ के आइत है। अरे हम कमीना नाई है, हम बज्र कमीना है। जाने, जाए गाँव में हल्ला कइ दो, नाई तो तोहार कवन हाल हम करब, ई तो तुही जनबो या तो कल्लुए जनिहैं। अरे सारे कलुआ, ते काहे ब्लैकमेल करत है सबके लिए? उतरि काहे नहीं उते सारे, ते बात नाई मनते। बड़के बप्पा, तू तो बीचे में बोलौ ना, नाई तो तोहार पुरबहा से जौन चक्कर चलत है ना, अब पकड़वाई देब तो कुटवाई देब तुहें बिध से हम। और बड़की अम्मा जनते हो, जब पकड़ लीहैं, तब बिध से कूट दीहैं तुहें, तब कौनो ओर के रहि नाई जाबो तू। यसे सारे से बोला पाप बाय। जनते हो, मोटकी के नाव ले लियत है तो सार हम थर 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 काँपित हई। जनते हो हमरे बाबू चेचिसिया के केतना हइये बे सम्हारे के। अरे कहूँ हथिया चढ़ि गए हमरे ऊपरा तो मारि ही डारी हम्मे। जा रे सुखवा जा सारे जा, गउँवा में हल्ला कइ के आओ। अब तो गा है सुखे मौसिया, सबके गाँव में हल्ला कइ के बताई दी है। कूदत तो हम हइये नाई। अच्छा, थोरेक और इंतजार कइ लेई सबके। अरे बालम से नाता टूटल हो, बालम से नाता टूटल हो हमार, हमरी अम्मा हो, बालम से नाता टूटल। गवना करा के सैया गइले विदेशवा, गवना करा के सैया गइले विदेशवा। अरे सजन से नाता टूटल हो, सजन से नाता टूटल हो हमार, हमरी अम्मा हो, बालम से नाता टूटल हमार, हमरी अम्मा हो, बालम से नाता टूटल। अरे हमार बच्चा कल्लू, उतरि आओ बाबू, उतरि आओ दादा, उतरि आओ। हाय रे मोरी मइया, हाय रे मोर दादा। अच्छा कलुआ, उतरि आओ, उतरि आओ, नाहीं तब अब्बे तुहें बहुत पीटब। उतरि आओ तैं, उतरि आओ, चल नीचे उतर, नीचे उतर। मनिया हो देखो, खेले कूदे के उमर में ये पेड़े पे चढ़ा बाटा, अब गिरा वही लागे मर मुराई जइहैं। उतर जल्दी उतर। अरे हमार बड़की जिज्जी, हमार बच्चा पेड़े चढ़ि गा है, गिरिहैं तब दादा का हुई दादा। अरे बड़की जिज्जी, कौनो उपाय लगाओ, बचाए लिया दादा, ना हमार बच्चा आज रहि नाई जइहैं दादा। अब काहे रिसियान है दादा, ई काहे चढ़ि गा है? अच्छा, काव भा है रे कलुआ, काव भा है? बतइबे कुछु? काव भा है, बताओ पहिले तो, काहे पेड़े पे चढ़ा है? अइसन है बड़की अम्मा ना, हमार फुलगेना से बियाह कराओ, हम्मे मोटरसाइकिल खरीद के दियो, तब हम पेड़े पर से उतरब, नाहीं तो और ऊपर चढ़ जाब, अब पुनैया पर से कूदब, तौने कूदी, तब गिरबे ना, तब बचबो नाहीं करब, इहो जान लियो। अरे बड़की जिज्जी, मोटरसाइकिलिया एका कत्ती हम खरीद दिहन है, लेकिन अब फुलगेनवा से बियाह कैसे कराई दादा? बड़की जिज्जी, कौनो उपाय लगाओ, नाहीं बच्चा हमार बचिहैं नाहीं। अच्छा, उतरि आओ कलुआ, उतरि आओ, उतरि आओ, तैं फुलगेना से तोर बियाह कराई देब, उतरि आओ। अरे बड़की जिज्जी, काव कहत ही दादा, फुलगेनवा से कैसे बियाहवा कराइबू? चुप रहो बहिनी, इन्हें पहिले उतरे तो दे, दहिजरू पूत का पकड़ के ही मुअर देब हम इन्हें, ये उतरे तो पहिले। नाहीं, नाहीं, पहिले फुलगेना गोहराओ, अब फुलगेना आई जइहैं, वो कहि दिहैं कि हाँ, हम बियाह करब, तबे हम उतरब। हाय रे मोरी मइया, ते कलुआ ऊपरा का करे चढ़ा है? फुलगेना, तू बताओ सही सही, हमसे बियाह करबू कि नाहीं करबू? तोहसे हम का करे बियाह उआह करे जाई? हमार माई दादा जहाँ देखिहैं तहाँ हम बियाह करब कि तोहसे बियाह करबे? तब आज हम कूद जाब बड़की अम्मा, कूद के जान दइ देब हम। नहीं, नहीं बच्चा, उतरि आओ, उतरि आओ बाबू, उतरि आओ। हम फुलगेना तोहार बियाह कराई देबे, कराई देबे, उतरो, उतरि आओ तू। अरे फुलगेना क अम्मा, कहि दियो बियाहवा, हाँ, कइ लीहैं, कइ लीहैं। कहो फुलगेना, बियाहवा करबू? हाँ, हाँ, कइ ले बियाहवा। अच्छा, तब हमार मरना कैंसिल बाऊ, हम उतर के आइत बाटी नीचे। चलो, अब यही लागे मंदिर में हमार बियाह कराओ। पगलाइ गा हो तू, हम कहेन है बियाह करे के खाली ना, ई थोड़ो ना कहेन है कि तुहीं से बियाह करबे। अरे साला, फिर हमरे संगरी चीटिंग होई गए, चीटिंग होई गए। पकड़ ले दखिनहा, हाँ, पकड़ ले इन्हें, अब पकड़ के अब इन्हें खुमुच दीत हई। दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। अब तू मरे आ हो, आज चलो तू पेड़वा पर से कूद के नाई मरे रहो ना, तो तुहें आज हम सरिया पटक पटक के मार दिए भाई, मरि ही जाबो दहिजरू के पूत, बलबलान हो तू, हाँ बलबलान हो तू। चलो आज तुहें थरिया भर ले लेबो, यहर वहर घूमबो, आज तुहें हम पटक दिए मरि मुराई जाबो तू। दहिजरू पूत, तुहें आज हम पटक दिए मरि मुराई जाबो तू। अब फुलगेना नाव लेबो, अब फुलगेना नाव लेबो तू। मार डरबे रे मम्मी, छोड़ दे। नाहीं, नाहीं, नाहीं मम्मी, नाहीं लेबे। अरे फुलगेना, तू के हो, के हो दादा, हम नाहीं चीन्हित हई फुलगेना के। बस तोहार भूत उतर गया दहिजरू के पूत, दुई चार हाथ पायो कि फुलगेना के भूत उतर गया तोहरे। लई चलन है, लई चलन है घरा, आज इनका हम अच्छे से मेहमानी बनाई दीत हई। या फुलगेना से बियाह करे बिना दुबरान है दहिजरू के पूत, ये बहु खुराफात करत है। लई चला दखिनहिया न तब आज बताइत है। अरे मम्मी छोड़ दे, हम नाहीं करब बियाह हुआ है अब। फुलगेना के हुआ हम नाहीं चीन्ही, छोड़ दे मम्मी, छोड़ दे। भैया बाबू, बचाई लियो, मरना उरना होई गया कैंसिल, अब नाहीं मरब अरब दादा हम। उतरि गया कुल भूत दहिजरू के पूत। हाँ, पिल्ला भर के हयो नाहीं, बियाह करिहैं, बियाह करिहैं दहिजरू के पूत। चलो अम्मा घरे चलो, ई कलुआ हो दहिजरा के पूत, एकर नौटंकी दुनिया भर के हरदम लाग रहत है। अब ये पेड़े पे नाहीं, ये चाहे जहाँ से मन जहाँ से कूदे, चाहे नदी में कूद के जान दे दे, चाहे पेड़े पर की चढ़ के जान दे दे, चाहे ये पहाड़े पर से कूदे, अब हम अइबो नाहीं करब। दहिजरू के पूत मारे हैं, इज्जत भर डुबा के धई दिहे हैं। अरे मम्मी, इज्जत तो हम अपन हरदम पकड़ के चलित बाटी, नाहीं तो हमार खुल जाई इज्जत। इज्जत तो हम संभाल के चलित है, कवन एमे इज्जत डूब जाए। लेकिन अब फुलगेना से हम बियाह नाहीं करबै, फुलगेना से बियाह नाहीं करब हम। फुलगेना के हुए हम चिन्हित नाहीं है। उतरि गे दहिजरू के पूत तोहार भूत, लई चल दखिनहिया न घरा, आज बान्ह के पीटा जाई। सही केउ कहे बा भइया, अरे केहू नहीं अपना हो, केहू नहीं अपना, बनल क सार बहनोई हो, जगतिया में कोई नहीं अपना। आ जब फुलगेना भुलाइ गई तब दुनिया के तेल लेवे। अब कल्लू चलिन आपन रोजी रोजगार करे। अब फुलगेना के चक्कर के छोड़ो, अब चलित है अब बड़के बप्पा के संगरी कुछ काम धंधा करे। आ यह कुल चीज में कुछ धरा नाई बाय, लात जूता ऊपर से बाय, घरहू मार जाई, प्लानिंग करेन मरे के, तो इनके लोग हमरे संगरी चीटिंग कइके हमार प्लान में कुल फेल कइ दीन।